का। खा। खा। गा। गा। घा। घा। अंग्या। अंगा। चा। चा। छा। छा। जा। ई का होत बा? ए मैडम जी, अब कहू जा। बैठत जा। बैठ बे। जाए के ना के, जा से जहाज होत है। आपन आपन हाजिरी बोलत जा। लंबू वर्मा। अही मैडम जी। फेंकू वर्मा। प्रेग्नेंट मैडम। ई का बोलत बाट्या? जब मैडम जी हाजिरी बोला जात, इहे त कहा जात है। पागल घंटी, तोका इहे पढ़ाए ही हम? तब का कहा जात मैडम जी? ओका कहते हैं प्रेजेंट। ठीक है मैडम जी, दोबारा अब गलती ना होए। नीलू पटेल। अही मैडम जी। मैं कमीना मैडम। ई का बोलत बाटे हैं? ए मैडम जी, अंदरवा हो जात, का कहा जात है? मैं आई कमीन मैडम। अच्छा। ये अकल बा। इतने लेट काहे आया है? मैडम जी, हम लेट के ना, हम खड़ा होइ के आए हैं। हमार कहे के मतलब लेट के खड़ा होए के ना बा। हाँ। इतनी लेट के काहे कोचिंग में आया है? मैडम जी, जौनी खेते का आवत रहे, वो खेतवा भुल्लू काका भर दे हैं। तो का करी, हम जाई ओका सुखवा दी का पी के? नहीं तो फिर हम कॉलेज खेते का इस लेट होइ गए हैं। टाइम से आवा करा, नहीं तो आवा ना करा, बता देते ही। जी मैडम। चला बैठा। मैडम जी, पहले इनसे पूछे का तो भंडारा है का, देखत ये रिफंड ले घूमत है। कहाँ बा भंडारवा? भंडारा ना मैडम जी। तो फिर केथा बिना लाए बाटे ई? ई माँ बोरका या। वही बोरका या? हाँ। एमे स्याही भरे, का करे, घरे जितनी माँ स्याही रहा, सब बाबू बंजानी नहीं लिया डावत है, नहीं हम आपन सब पूरा उठाए लाए। अरे देखा, ड्रम ले ले होते हैं। वो नौबत है, वहू ले ले। हाजिरी बोला। लबड्डू वर्मा। यस मैडम जी। लाद जा अपन अपन होमवर्क। सही बा, जा। मैडम जी। का भा? हम मैडम जी लिखे रहे होमवर्क, लेकिन रात में ओस पड़ा, सब मिट गया। तो का करी, हम लिख दी? नाहीं मैडम जी, ये बताओ यार, पूरा ना आया है। जल्दी पूरा करा, नहीं डंडो पड़े आज। नाहीं मैडम जी, घरे जात है ने, टनाटन गोली खेलत हैं। देखी ता होमवर्क। हमार? हाँ। हला ले। हेमन का देखी है? ए मैडम जी, आपन मागू लाओ देखी। का लिख के आए बाटे आ? कुछू ना है। लिखा। मैडम जी, दूधी ना है ने। खरीद के हम दी? का करी मैडम जी, दूधी हमार चोरा लेथिन सब। जा फेंकू से मांग ले। ऊ नाही देते, ओकरे घरे कल गए रहे मांगे, हम कहे, "भैया दूधी दे दे, लिख ली।" कहे, "हम आपन न देब।" नीलू से मांग ले, तब तक नीलू को होमवर्क चेक होए। ए नीलू, दूधी दे दे। एक्के ठी बा हमरे लगे बस। नीलू, हियाँ उठ के ता। कौने भाषा में लिखे बाटे एका? मैडम जी, अंग्रेजी भाषा में लिखे है। ले पढ़ के सुनावा फिर। मैडम जी, लिख ले, पढ़ ना पाइत हम। ई मिक्स वेज बना दे बाटे, हैं? ऐसे लिखा जात है? नहीं मैडम जी, का करी, हाथ में चोट लाग गए रहन ना, अंगुरी काम ना करत रही। ई सब गलत बा, उठक बैठक करा। मैडम जी, झुल्लुर भैंसे पूँछ उचारे रहने। तू कह रहे देखे? तू अपन होमवर्क पूरा करा बस चुप मार के। दुधिया ना मिला बे। तो कबे दूध ना मिलिस? के कहाँ देत हैं मैडम जी, सारे हमसे लेके ले लेंगे, देखो तो ना ही देते ना। अब तू रह दे, पढ़ाऊ लिखेगा, चुप मार के मुर्गा बन जाया। मुर्गा? हाँ। काहे मैडम जी, मछली बनाई दे? जब कहा थी बनबे कि ना मुर्गा? अच्छा, हम बनी? हाँ। बस करे ले, सारे गलत बाई का साफ करा। मैडम जी, हाथ ना पहुँचत है हमारे। काहे अढ़ाइये में खाई चला आवत है, हैं? बासी सकपैता रहा, माए सुबेरे बजड़ी भात डाले रहे, आराम से साटे चला आए। और चुप मार के मुर्गा बन जाए, बता देत ही। हथवा के पहुँचाए? मैडम जी, जब हथवा ना पहुँचे तो का करी? केउ कहता 2:30 बजे लील के आवा? का करे खाए के आवत है इतना? जा चुप मार के बैठा। ई का करत बाटे? मैडम जी, अबे अपुए तो कहो चुम्मा लेके बैठा। एका बहुत ध्यान रहत है, कहे चुप मार के बैठा। अच्छा ला बड्डू, खड़ा हुआ। हमाइन खड़ा करावत हूँ मैडम, ये सब जना हियाँ सोवत हाँ। हाँ तो और सबसे पहिले आया है ना, यही बिना। एक प्रश्न के उत्तर द्या। पूछा। भारत में सबसे ज्यादा वर्षा किस राज्य में होती है? इधर उधर का लखत बाटे, केउ बताए दे का तोका? मैडम जी, जमीन पे। उ तो हमहू पता बा जमीन पे होत है, ओका कोनो स्थान बा? जमीन स्थान है, वो कहाँ है? मेघालय में होत है। के घरे? मेघालय में होत, घरे में ना होत केउ के। अच्छा। मैडम जी, लिख ली नहीं का? भैया, दूधी दे दे। दूधी हम ना देब, ना बुद्धि हमार कमजोर होई गई। सारे गुल्ली तोका खिलाउब हम। लावा दे। लीलू भाई, तू दे दे। सही बा, मगर घरे से लेके आओ करा, ठीक बा? ठीक है मैडम जी। ले। मैडम जी, लम्बुआ कुछ पूछा है? हाँ, उन्हों पर गया है। फेंकू वर्मा, हियाँ आवा। ये बड़का लड़ू बे। हाँ मैडम जी। चला। हमरे प्रश्न का उत्तर द्या। पूछे मैडम जी। भारत में पहली ट्रेन कहाँ चली थी? मैडम जी, पटरी पे चली रही। ओका हमहू जानत है पटरी पे चली रहिस है। कहाँ चली रहिस है? मतलब कौने राज्य में चली रहिस है? वो मैडम जी, वो लखनऊ पुराना माल गोदाम से चली रही, प्रतापगढ़ आ रही। हुआँ तोरे बाबू गरन चलावे? बोलबे कुछु? का बताई मैडम जी, पता ही नहीं, तो का बताई? जब पता ना रहा, का करे आवत है यहाँ? कोलकाता में चली रहिस है। जी मैडम। जाइके बैठा। और ई का होत बा, हाँ? हाँ, पढ़े लिखे का को अच्छा नहीं। मैडम जी, स्याही खतम होइ गया, हम कहे थोड़ ले लिए सी। माँ बड़कुआ। होमवर्क एको दिन न पूरा रहता है। लंबू, हियाँ आवा। मैडम जी, लंबू काने खूंटा निकालत हैं। तोरी खिया करन निकाले का? ना, ये सुबेरे अपने बाबू निकालत हैं पोली लेके। हाँ, तो चुप मार के बैठा रहा। तू बता दे ला बड्डू, शांत रहे। ना मैडम जी, इनका समझाए लेना भाई, हम दे देबे का तख्ती वहीं। हम तोही मारे बिना तू काहे मारत बाटे? का करे, उल्टा सीधा हमका कहत हा। हाँ, तो पुली डाई ना निकालत रहे का, बतावत हा तू? काने में कुछ हिल गया रहा नहीं। हाँ, सोना चांदी हिल गया रहा ना, बतावत हा। मैडम जी, का पूछत रहू? अंग्रेज ने भारत में पहली फैक्ट्री कहाँ लगाई थी? मैडम जी, जमीनी पे। ओका हमहू जानत है जमीनी पे लगाए रहेन है। बतउबे कहाँ स्थापित भरा? मैडम जी, सूरत में। सूरत में जब पता रहा, पहले न बता दे होते, काहे मार खाते हैं? अरे, तो ऐसे पूछते नहीं, यहाँ राज्य उज्य पूछबे ही नहीं आए भाई, शहर ओहर। अच्छा, एक बात बतावा। का मैडम जी? तोरे अम्मी सिलाई करत हिन? हाँ, करत ही तो। तो एमन कह दे लास्टिक डाल दे। लास्टिक यह मैडम जी, सिलनिया खुल गए ना। हाँ, तो कह दे सियन चला दे होती ने पन। मैडम जी, गरीब घर के ने ना। अच्छा। तू तो फालतू ना बोला मैडम जी, इनका समझाए ला बता देते हैं ना, इनका डब्बी डुब्बा हम फोड़ डाउ। ता दोनों 36 के आंकड़ा रहत का? 36 ना, 72 के रहत है। इनके घर से हमरे घर से बोल चाल ना बा। तो ये बाबू हमरे बहुत पैसा ले रहे हैं, देत ना हुए या। अरे चला, तोहरा बाबू खा बिना खुदे ही मरत रहेन, हमरे बाबू से लइके रहेन है। हम का करिए, हम खुदे चली जाई हियां से? ना मैडम जी, हम नहीं जाते। ते चुप मार के बैठा। वह नहीं याद, ये खाए कुछ ना, ये यहाँ दाना बुझावे। तनी ढंग से बोला ना, डाल के भी निकुरवा में भाई बता देत ही। लंबू है भाई, एक तख्ती दे, मुड़ा छितरवा जे तो है। नहीं मारते। नहीं तो मैं देब भाई बहुत। मार। हम का करी, उठ के हुआं चली जाई का? मैडम जी, मैं साही बही गए। मैडम जी, का गलत कहे हम? का नहीं गलत करे? वह निहात दिया का थी, का सही है निहात कहे है? खाए कुछ ना, आइए गए दाना भुजावे। बहुत ज्यादा ना बोला ना करा, कहत ही शांत रहा ना। मैडम जी। नहीं जाए, बच्चों मर के बैठा। मैडम जी, जाए दे। जा, अच्छा। नीलू पटेल, हियाँ आवा। प्रश्न के उत्तर दे। पूछा मैडम जी। भारत में कितने रेडियो स्टेशन हैं? मैडम जी, चिलबिला, प्रतापगढ़, अंतू, जगेसरगंज, लखनऊ, भुसावल, मैडम। का पढ़ के हमका बतावे बाटे, हैं? मैडम जी, रेलवे स्टेशन के नाम। तो तोसे का पूछे हैं? मैडम जी, आप ये पूछे रेलवे स्टेशन के नाम बतावा। रेडियो स्टेशन पूछे हम। मैडम जी, ना पता बा फिर। जब पता ना बा, का करे आवत है ये? मैडम जी, भियान याद कइ का बताऊ। मैडम जी। कतो जाए के ना बा तोका सबका। 2 घंटा कोचिंग लागे, केहू का 1 नंबर लाग जाए, केहू का 2 नंबर लाग जाए। नाहीं मैडम जी, मतलब बताओ तो ऐसन गुलेल होत मारा निशाना लेके पनडुब्बी मर जात है। चला ठीक बा, बैठा। लास्ट सवाल बतावत जा। फेंकू, बतावा। हाँ मैडम जी। 1869 में का भा रहा? इनके दादा के शादी रही। मैडम जी, कहते ढंग के बोला है। तो तोका ज्यादा पता बा? बाबू कहत रहे हैं, वह जानित है। वो दिन हनीमून रहा, बता, बता। अच्छा, हो रहे थे। बहुत पता बा हनीमून का होत है। मैडम जी, 1869 में बहुत कुछ भा रहा हो, का का बताई? कुछ तो बतउबे, का भा रहा? याद ना नहीं। तू बतावा। का? 1869 में का भा रहा? मैडम जी, गांधी जी के जन्मदिन रहा वो दिन। मतलब जन्मदिन भा रहा है। बहुत सही। तू बता, 1872 में का भा रहा? मैडम जी, गांधी जी 3 साल के होइ रहेन। एक हम ना पूछत रहे कै साल के होइ के बाटेन। का भा रहा, हमन कुछ बतउबे? पता ना मैडम जी। तू सब जात जा, बैठत जा, अब कल से कोचिंग ना आवत जाया। परसों से? आया। ठीक है। सब जने हम ध्यान देत जा। कहाँ मैडम जी, तोहका? नहीं, बोर्डे में। अच्छा। का। का। खा। खा। गा। गा। घा। घा। अंग्या। अंगा। चा। चा। छा। छा। जा। ई का होत बा? ए मैडम जी, अब कहू जा। बैठत जा। बैठ बे। जाए के ना के, जा से जहाज होत है। अच्छा। जाए के बहुत तैयार बाटे, पढ़ के सुनावा। लबड्डू उठा, पढ़ के सुनावा। मैडम जी, कहाँ पढ़ाई? जहाँ से हम बंद करे, वही कागज से चालू करा। झ से झंझट। मैडम जी के बोलते नहीं ने। जब उल्टा सीधा पढ़उबे तो के बोले? झ से झरना होत है, झंझट ना होत। ठीक है। इया माने कुछु ना है। इया माने कुछु ना है। ट से टमाटर। ट से टमाटर। ठ से ठठेरा। ठ से ठठेरा। ड से डलिया। ड से डलिया। ढ से ढक्कन। ढ से ढक्कन। अड़ माने कछु नहीं। अड़ माने कछु नहीं। त से तकली। त से तकली। थ से थन। थ से थन। द से दवात। द से दवात। ध धनुष। ध धनुष। न से नलका। न से नल। प से पतंग। प से पतंग। फ से फलाने। फ से फलाने है, फ से फल होत है। फ से फल। फ से फल। ब से बकरी। ब से बकरी। भ से भट्ठी। भ से भट्ठी। भट्ठी ना, भालू होत है। मैडम जी, जब भट्ठी कहे तो हमका काहे मारू? ई भट्ठी का होत? भा से भालू होत है। मैडम जी, भट्ठी होत है, जौने का होत है, उखिया पेरा जाए, गुड़ा पकावा जाए, ओका भट्ठी बोलत ही। चल अच्छा, गलती होइ गई, ठीक बा, पढ़ा। म से मछली। म से मछली। य से यज्ञ। य से यज्ञ। र से रथ। र से रथ। ल से लट्टू। ल से लट्टू। व से वट। व से वट। सरौता। स से सलीफा। हाँ, स से सलीफा। स से सलीफा। खटकोरवा। खटकोरवा। सरौता। सरौता। ह से हल। ह से हल। बस कर, बस कर, सब गलत मलत पढ़त बाटे बा, जाके चुप मार के बैठ जा। चतरंग गया। जब कह दी जा बैठा ना। फेंकू वर्मा, हियाँ आवा। हाँ मैडम। ABCD सुनावा। ए। ए। बे। बे। बे का हुआ? मैडम जी, बीबी। तो हमको बीबी कहत बाटे? तोका ना मैडम जी। बी होत है। हाँ, वो एक बात वाला बी। हाँ, तो सुनावा। A B. A B. C D. C D. E F. E F. Ji F. Ji F. ई सब का सुनावत बाटे? सब सही सही शुरू से सुनावा। ए। ए। बी। बी। सी। सी। डी। डी। और आगे सुनावा। मैडम जी, वो सब एकदम चकाचक कहाँ पे बतावा? ई का बतावत बाटे, हैं? तो मैडम जी, आगे सुनावा। सब जने ये भाग जात जा बस, और आज के बाद आवत ना जाए, कोचिंग बंद बा। छुट्टी, चलो चलो गुल्ली डंडा खेला जाए।